का बोल रहे? अरे का बोल रहे? ए! ई का कहना, कि और का भवा? ऐसे अरसी पिटाई। और कैसे पिटाई? हम तो कहीं गवा रहा ना बाबू कि अरसी पीटा तू लोग, तो हम लोग कहे कि जल्दी से का। ए बहिनिया, चल अरसिया के और जौन है ढाक मुन देवा होई तो जल्दी छूट जाई। चला मुन देवा जाए, चला। चला। चला बढ़िया। हाँ। अरे बहिनी, है कुर्सिया हटाए दिया हुआ तू रख के। अरे नाहीं हटाए, तू ही हटाए दे रखे दीदी। अपना चली गई मटक के। आवा जल्दी ढाक मुन देवा जल्दी से, तब जौन है बढ़िया छूटी। बढ़िया छूटी। मुना। ला मुना, आज ऐसे पीटम ना तो बढ़िया छूटी। हाँ। मुन के। चला पहले ओका दाई लेवा होए, तब एका बाद में रखा होए। हाँ। आवा चला पीटा। चला। आवा। जल्दी जल्दी पीट लेब ना। आज बुढ़ौना आई ना, बुढ़ौना कहे कि हाँ, बहुत जल्दी इन्हन पीट ली, निपटा ली। अरे, निपटाई? चलो ना, चला। ना, अभी पीटब। ए दीदी, पीटबो हुआ। पीटा जल्दी जल्दी ना भाई, बुढ़ौना आई ना चिल्लाई। ऐसे थोड़ा पिटाई। जल्दी से पीट ले ना भाई, बुढ़ौना आई ना तो बरबराई। पीट ले। अरे बहिन, हमसे बनता ही ना आई ना। हाँ? हाँ। अरे ऐसे पिटबू त पिटाई जाई बढ़िया से। हमसे ना बात बोल पलटत है। अब चलते ही ना हम बैठे, बैठ के तू कर पे। हाँ? हाँ। तब जा, हम पीट दे जल्दी से, ना भाई बुढ़ौना आई ना बरबराई। हाँ, पीट दे ना, तो हमसे ना उलटत पलटत। अरे भाई। जा, तू पलट ना, हमसे ना पलटत बना दे। अब जल्दी जल्दी पीट ले जा भैया, बुढ़ौना बरबराई की। तू पलट ले तो हम ना पलट पाते, जा बहन। अरे, ए, ए। का? ए, ए, का बोल रहे? अरे का बोल रहे? ए! पीटा कहना सी और का भवा? ऐसे अरसी पिटाई। और कैसे पिटाई? हम तो कहीं गवा रहा ना बाबू कि अरसी पीटा तू लोग, तो हम लोग कहे कि जल्दी से का छाहे धई के जल्दी से पीट ले। अरे तो ऐसे लोटत यहाँ जन तोहरे कीड़ा बीछी मारे काटे बा। हाँ, कीड़ा बीछी। कीड़ा बीछी की काम करत रहा भाई, कमा न करत तब तो बरबराबे ना। अरे तो ऐसे एक मूली के पहले तो न उठाए करे ऊपर से। ए, दुनो, दुनो उठ, उठ। तब कैसे पिटाए? पहले हम बताई कैसे पिटाए, अब वहीं उठा के लाठी ऐसे जब करिहाई पे समझ में आ जाए कैसे पिटाई। ए बुढ़ौना सटियाई गया बा का? पीटे बेरे कहे तो पिटता है, ऊपर से ताव देखावत है। पहले दुई के दुनो जने बाहर निकल। बाहर निकल, चल। चल। निकल बाहर। एक जने हूँ कहती जा, वहाँ कहती जा। ए, ते जा, वहाँ कहती। चल। ए, आ तू हो कौन पकड़ा? का करी पकड़ के? अरे पहले पकड़बू। तहूँ पकड़ ले, पकड़, उठा, ले चल वहाँ पे किए कर। हटाओ, हटाओ, हटाओ। हाँ, है ना, भाई, जल्दी पिटाई जाई। अरे तो हम चाहे मराबू, जल्दी सही हो जाबू, गाँव में। घाम लागी ना छूटी। हाँ, जा, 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 जा। छान है तो छूटी। अरे भाई, तो हम के चोरा आज जेबन नहीं तो हम कहीं बसो तने करू। यहाँ रे, गुनो यहाँ। यहाँ। इतना बढ़िया होते जो ना छान के पीटत रहे जो ना, ओकर दवाई दी है। देखा था दीदी, सटियाई गया है इनका। का है? थक गई हो, बुझाए, आराम करा, हम पीट देते हैं, जा। जा, हम पीट देते हैं, थक गई हो। हे भगवान, ऐसन पर इंडिया दुई मिली, दुई नू बकरो। बतावे कने ऊपर बरसाती फैला के तेनन ऊपर ऐसे लोटी लोटा करत यहाँ, ऐसे कहूँ पिटात है। हे भगवान, एनन हमका मार नहीं, ऐसे हम इनके कुल करे के पड़त है। चलो, उधर जाए। आराम मिले, छाहे, छाहे हम। जौन चाहत रहे तू तो होई नहीं गवा। इतना हम लोग परेशान होत रहे, घामे में जाई जाए, अब तो आराम से यहाँ छाहे ओलर के मोबाइल देखा होए बढ़िया से। अच्छा, चला, चला। तू अपने आराम करा होए, जाए पर हम लोग पीटे जाए। तो बहन चल देखा जाए, मोबाइल चालू कर। देख, देख। कैसे देखत बा? कहा था दीदी, आज बुढ़ान लोग तो हम लोग पागल बनाई दी है। हाँ। अब पागल बनाई के आराम करे के हमका लोग के नाई मिलत रहन, अब आराम भी करे के मिली के, आराम चल रहा जाए। अब बुढ़ौना सोची कि हम लोग पागल है, कुछ अउबे नहीं करत हमका लोग के। मोबाइल दे। मोबाइल देखे ना मिलत ना, यही मारा हम कहे चला दीदी ऐसे करा हो। चलाओ, चलो देखा जाए। अब बुढ़ौना समझे कि हाँ हमार पतोहियन दोनों पागल हैं। चल देखा हो कुछ ना कुछ। अब ना, अब हम लोग रोज ऐसे पगलाइती करा करा। हाँ, रोज आराम। कम से कम आराम करे आराम करे के मिले, आराम से। आराम से छाए छाए ओलरा होई दोनों जने, अब बढ़िया से कुछ कामो करे के ना पड़ी। कामो न करे पर आराम से मोबाइल देखे के मिले। तो अपन अटक के मरद बहिन मरत रहे। हमका लोग के कौन टेंशन, अब आराम में छाए छाए ओलर के करबे करबे। जाए दे बुढ़वा अटक के मरद बा मरे। जाए मरे। जाए दे, जाए। मरे। ए भैया, राम राम, सबके प्रणाम कर दे। और अगर ई वीडियो अच्छा लगा होए तो चैनल के सब्सक्राइब कर दिया और वीडियो के लाइक कर दिया और शेयर कर दिया और जैसे अच्छा खराब लागे ओका कमेंट करके तनी बतावत जाए। अगर कौनो कमी रहे तो ओकर धीरे धीरे करके सुधारा जाए, लेकिन वीडियो ना तनी देख के कमेंट जरूर करा। एनहू के तनी सुनी ला, यू चैनल के मालकिन नहीं, दोनों जने हैं। एमे हमका तो ऐसे घसीट लिए हैं, पूँछ पकड़ के घींचत रहा, दुई के दोनों मेहरारू। हे देवी जी। अरे तुहू कुछ बोल दे। हम यही कहा कि जहाँ हमारे लोग की गलती हुई, वहाँ आप लोग माफ करिए। हाँ। अगर आप लोगों को वीडियो अच्छा लग रहा है, तो आप लोग आगे से आगे प्यार सपोर्ट दीजिए, ताकि हम लोग और अच्छा इसके आगे काम कर सकें। अच्छा, अच्छा। तो वीडियो को आप लोग पूरा देखना है, चैनल को सब्सक्राइब कर लेना अगर चैनल पर नए हो, और वीडियो को आप लोग लाइक और कमेंट और शेयर आप लोग जरूर करना दोस्तों। अच्छा, ए, तहूँ कुछ कही दे, तहूँ कुछ कही दे। लाइक कमेंट कर दें, शेयर कर दें। और? अब वीडियो में जहाँ गलती कुछ भी नजर आएगा तो भैया, दोस्त लोग, भाई लोग, मम्मी पापा, सबसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट कर रहे हैं कि आप लोगों को अगर कहीं भी थोड़ा सा भी गलती नजर आ रहा है तो आप लोग एक प्यारा सा कमेंट करके बता देना, हम लोग अपनी गलती सुधार लेंगे और उससे आगे भी अच्छा करने की कोशिश करेंगे। सही बात है भैया, और तुहू सब्सक्राइब करवाई ले एक दाईं। लाइक कमेंट कइ दें, सब्सक्राइब जरूर कइ दें। काउ कइ देही? सब्सक्राइब। ए भैया रे, चैनल के सब्सक्राइब ना किया, सब्सक्राइब कइ दिया। नहीं, सक्सराइत ना? हाँ। सक्सराइत। एक बार जोर से बोला। सब्सक्राइब कइ दी। सक्सराइत। अब भैया, अरे ऐसे अपन प्यार दुलार बनाए के आशीर्वाद दे जाए, ताकि हम लोग आगे से आगे हो जाई। हम लोग सक्सराइत हो जाई। आगे हो जाई। सक्सराइत हो जाई। तो चलिए भैया, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए ओके बाय। ओके बाय।